गोदिया ना सोहई बहिनी ललना बिना। ललना बिना, गोदिया ना सोहई बहिनी ललना बिना। जिन रोवा बिटिया, जिन रोवा। एका जान लिया कि तोहरे नसीब में नाई रहा। अरे जीजी, का भा, काहे का रोवत अहा? तोहरे नैहरवा के चोटाए वटाए गवा कि तोहार माई दादा चली बसे जीजी? नाही दखिनहा बहिनी, हमरे नैहरवा कुछु नाई भवा बाटे। ये हमार बिटिया रोवती बिया, कहत बिया हमका भैया चाही। तू तो जानती नहीं हो दखिनहा बहिनी, ये छोटकी बिटिया जब हमार भई है तो डॉक्टर ऑपरेशन कइ दीन और कहि देहे हैं कि अब तोहरे लड़का बच्चा ना होइहै, लड़का वड़का होबू तो खतरा बाय। अरे चुप रहा जीजी, का तू रोवती अहा? आज के जमाना में लड़की के लड़कन से कमी है? लड़की जहाज नाई चलावती है कि लड़की रेलगाड़ी नाई चलावती है, लड़की वकील नाई है, डॉक्टर नाई है, कप्तान नाई है, काम नाई करती है लड़की? अरे नाही बहिनी, बिटिया है कई दिन रहिहैं, शादी ब्याह कइ दिया, अपने अपने घरे चली जइहैं। बेटवा रहत बहिनी त कम से कम बुढ़ापा में सहारा हुअत। अब देखत अहा बहिनी, इतना बड़ा घर दुआर, खेत बारी, कुल चीज बा, के संभारे बहिनी? बेटवा हुअत तबे तो संभारत, देखत भालत। कुछ नाई बहिनी, भगवान एक बेटवा दे दे होते तब बहुत रहा। हाँ, उ तो ठीक है कहत अहा जीजी, लेकिन जब भगवान का मंजूरे ना रहा तो का करबे करबू? बहुत बढ़िया चांस बा अपने जेठनिया के मौका का फायदा उठावे का। उ तो बतिया तू सही कहत अहा जीजी, बिटिया है कई दिन रहिहैं, शादी ब्याह हो जाए, चली जइहैं अपने घरे। आ एक बात और बा जीजी, मान लिया तोहार दमदा आए के रहबो करे हियाँ, तो बेटवा खान थोरो तोहरे सबका माने, बेटवा खान थोरो सेवा पाती कइ पाए। आखिर दमाद तो दमादे रहत है ना, और बेटवा बेटवा ही रहत है। तब का हो दखिनहा बहिनी, दमाद बेटवा बनी पइहैं? हाँ जीजी, कब्बो न बनी पइहैं, लेकिन का करबू जीजी, जब तोहरे भगिया में नाई रहा तो का करबे? अच्छा चुप रहा जीजी, रोवा ना। ये नहीं बिटिया जान लिया तोहार बेटवा है, इन्हन के पढ़ावा लिखावा, आगे बढ़ावा, कुल पार होइ जाए धीरे धीरे। अच्छा जीजी, अब हमहू चली, बड़ा काम बा घरा। चला बिटिया, जुड़ाई लाग, चली स्वेटर उटर पहिराई दे तोहरे सबका। थोरिन का और बचा बा, हाली हाली भारी जात, तब चलित घरे। अपन तप्ता वप्ता बार के तापित, बड़ा जाड़ हुए लाग। ए हे कलुआ के बप्पा, सुनत हा हो? का बा कल्लू के मम्मी? जानत हा, अबहीं गए रहे तोहरे बड़की भौजी के बारी। मार भुलुल भुलुल रोवत रही बुलक्का छाँटि छाँटि। ऊ काहे का मालकिन? अरे मने यही ताई कि भगवान हमें बिटिया बिटिया देहे हैं, बेटवा देहे ना आए हैं। अब हमरे घर का वंश कैसे बढ़े कि हमरे सबके देखभाल करे, अपन हियन तियन इहे कुल कह के रोवती रही। उनका बिटिया कहथिन, हमरे भैया ना आए बा, केकरे राखी बांधब, वही कुल की ताई अपन रोवती रही। अरे वनहु फालतू का जनी का रोवत गावत यहाँ, दुई ठो बिटिया देहे हैं भगवान, नहीं पढ़ावे लिखावे, जियावे पाले, बिटिया का बेटवन से कमी है? अरे उहई तो भगवान उनका दुई ठो बिटिया का दे दीन, मार जवन भुलुक्का छाँटि छाँटि रोवती हैं। अरे ते हमार रोवे वाली कवन बात बा, आगे पीछे भगवान दियबै करिहैं, होइ जाए कि जान एकाध बेटवा। अरे नाही, डॉक्टर मिनहा कहि देहे हैं कि अगर दोबारा लड़का पैदा करबू तोहरे जान का खतरा बा, यही के मारा जीजी लड़का वड़का ना पैदा करिहैं अब, लेकिन उनका लड़का के बहुत जरूरत बा। चल ठीक बा, जवन बा तवन हइये बाटे, तै काहे इतना परेशान है? चल तै अपन काम धंधा दिया, फालतू हमरे भौजी पीछे ना परेशान हो। अरे उछिन्नी गाड़ू, सुन बात, कुछु कहे लागी तब तू गरमात है। अच्छा कहो, का कहत है? जैसे हमी कहत है कि अपने तीन बेटवा हैं, तो एक बेटवा बड़की जीजी के दे दिया। का रे तोर दिमाग खराब बा, हम ना दियब अपन लड़का वड़का। पगलानी है का तैं? हम पगलान उगलान कुछ नहीं, जितना कही उतना करा। एक लड़का जीजी के दे दिया और दू ठू रही अपने सब पाला पोसा जाए। जब अपने तीन तीन बेटवा हैं तो दू ठू रही अपने सबके देखभाल करिहैं, एक ठू चला जाए जीजी के बारी, अपन उनके दू ठू बिटिया हैं, उनके भाई होइ जाए और उनके बुढ़ापा के सहारा होइ जाए। का रे तैं एकदम सठियाई गए है, दुनिया में और कहूँ देखे है कि केहू अपन गेदहरा केहू के दिया था? हमार दुनिया का नाहीं देखे के बा, आपन देखे के बा, समझे? हाँ तो जा वहीं दुनिया देखू, हम अपन लड़का वड़का ना दियब। अरे उछिन्नी गाड़ू, सुना पहिले। का बा, का बा, बतावा। पूरी बतिया सुनबा ना, खाली कूदे लगबा मेघवन खान। हाँ, कौनो बात इनका खोद खोद बतावे पड़े, पियाजी खान एक एक फांकी निकोल निकोल, तब इनके समझ में आवत है। अरे जीजी के बेटवा दई देबा तो हमक नुकसान नाई न, जान लिया, अपना ही फायदा बा। नाहीं रहे दे, हम फायदा वायदा नाहीं लेब, हम अपन बेटवा ना दियब। अरे उछिन्नी गाड़ू, पहिले हमार बतिया सुना। समझ्या? अरे हाँ रे मलकिनिया, पहिले काहे नाय बताई है दिमकवा? अरे उछिन्नी गाड़ू, तोहरे दिमकवा में तो भूसा भरा बा, कुछ हम बताई थी तो हमार सुनात है। चल ठीक बा, जैसे ते कहत है वैसे कई दे, दई दे एक बेटवा बड़की भौजी का। अच्छा भा तोहरे भौजी के एक्को बेटवा नाय भई, नाय अपने सब फायदा कैसे उठाए पाइत? सही कहती हाँ मालकिन, जा तू भौजी से कहि दिहु, लिया जीजी, तुहका एक ठू लड़िका आपन हम दइ दिया थई। अच्छा ठीक बा, जात हई हम दइ दिया आपन एक बेटवा जीजी का, लेकिन हमार बात जौन बताए है, कभो दारू वारू पी के बक्कई न लागे, नाई चला पोल खोल दिया। अरे नाही मलकिन, पागल हई का? चली चार ठो तुलसी माई पाती तोरी ली और चहिया में डारी दी। तुलसी उलसी पाती डाल चहिया बनावत, गटैया वटैया साफ ही रहत, जुखाम उखाम नाई पकड़त। जिज्जी, ए जिज्जी। का छोटका? ए जिज्जी, एक ठो बात कही, अगर हमार बतिया मान लेबू जिज्जी, त जान लिया तोहरो दुख दूर होइ जाए और तोहरे बिटियन के घुघरी खिचड़ी और रक्षाबंधन वंधन का सहारा होइ जाए। ए जिज्जी, हम अपने गोलू बेटवा का तुहई दइ दिया थई। अरे छोटका, का हम दूसरे के बेटवा लइके आपन बेटवा बनाई? बिहान का पता लागे, तू ताना मारा, तोहर मनसेधू ताना मारे। रहे दिया बहिनी, हमें जब भगवान नाई देहे हैं तो नाही सही। कोहा जिज्जी, ई बतावा, बेटउआ का अपने हम 9 महीना पेटे में लेहे रहन, जियायन खवायन, इनके हगनी मुतनी किहन। अगर हमारे इतने करेजवा न पक्का हुअत, तो का करे तुहे दियबे करित? ये हमार सबसे बड़का बेटवा हुए जिज्जी, तुहे दइ दिया थई, जैसे अपने बिटियन का समझी, वैसे ये नहुक समझी, अपन पढ़ाई लिखाई और बुढ़ौती में तोहार सहारा बनी है। ठीक बा छोटका, जा भैया, जा, जा अपने मम्मी के लगे। आज से अपने बड़की अम्मा का बड़की अम्मा ना कह्या, मम्मी कह्या। अब ये नहीं तोहार मम्मी हुए। ठीक बा मम्मी। ठीक बा छोटका, आज से गोलू हमार बेटवा, इनका हम अपने जीव से ज्यादा मानब। हे बेटवा, आज से अपनी बड़की अम्मी का मम्मी कह्या। हाँ, हमका मम्मी ना कह्या, जान लिया हम तोहार दुश्मन होई गयन। जा बेटवा, अब अपने मम्मी साथे रह्या और हमसे कौनो गलती भा होए माफ किहा। अब ये तुहका पूरा अपने बेटवा का दर्जा देइहैं। ए बेटवा, आज से तू हमार बेटवा होई गया और हम तोहार माई। तू हमका यशोदा मैया माने और हम तुहका कृष्ण कन्हैया बनाई के रखब लल्ला। ए बेटवा, काव खाबा? चला, चला तोहरी ताई चाउमीन बनाई दी। ए बिटिया, जा तू आज चनक साग खोंटि लउतू, और वही चनक साग बनउतिउ। तिनची पेट भर के खाइत। ई सब्जी वब्जी हमका नीक नाई लागत। ठीक बा माई, फिर जात हई खोंटि लाउब, और बढ़िया मस्त चटकोरे साग बनाउब तब खाइब। हे अम्मा। का बड़की दुलहिन? हे अम्मा, तुमसे एक ठो बात कहवइया है। कहा, का बात बा? अम्मा हो, एका तो जनती नहीं, हमरे खाली दुई ठो बिटिया है, बेटवा ना है। और डॉक्टर मिनहु कहि देहे है कि अब लड़किया ना पैदा किहू, नाहीं तोहरे जान का खतरा होइ जाए। अच्छा, ई बात बा। और उहे कुल सोच के अम्मा हम बहुत रोई, बहुत झंखी कि आज हमरे एकाध ठो बेटवा होते तो हमरो बुढ़ापा के सहारा बनते। तब अम्मा हमरे देवरनिया से हमार दुख देखि नाई गवा। ओकरे तीन बेटवा रहे, एक बेटवा हमका दई दिहिस। कहिस लिया जिज्जी, इनका जियावा पाला पोसा और अपने बेटवा खान माना जाना, इनका हम तुहई दई दिया थई। चला बढ़िया भा बड़की दुलहिन, ई तो बहुत अच्छी बात ही हुए। जान लिया छोटकी के जीव बहुत फैलहर बाय, केहू आपन औलाद दिया तो नाई केहू का, लेकिन देखा उ तोहार दुख दूर करे ताई आपन औलाद तक दई दिहिस तुहका। हाँ अरे माई, गजब उनका जियरा कही दिहिस, आपन गेदहरा दई दिहिस, केहू दिया था आपन लड़का बच्चा केहू का? अरे बहिनी, हमार देवरान, देवरान ही नाई देवी होई देवी। चला भौजी, भले पाई गई बेटवा, अब तोहे तोहरे बुढ़ापा के सहारा होई जाए और तोहरे बिटियन का राखी वाखी बांधे के ताई भाई मिल गवा। और का बहिनी, भगवान देवरान दिए तो ऐसे सबका दिए। अच्छा अम्मा, चलत हई अब, जाए बा बाजारी, जाए इनकी ताई स्वेटर उटर लाई दी और जूता उता। ठंडी के दिन हुए, देखती नहीं हो केतना जाड़ा हुआ तब। हाँ दुलहिन जा, चला बढ़िया भवा, रोज रोवत रही बेटवा के ताई बेचारी, देवरान एस लायकदार रही कि जवन आपन बेटवा दई दिहिस। हाँ रे माई, बड़ा कठोर जीव बाटे उनके, बहुत बड़े दिल के हईन, जवन आपन बेटवा दई दिहिन, और केहू दिए त नाई जल्दी से। अरे बहिनी, कवन कहीं दूर जाए उनके बेटउआ, उनकी अँखिया के समनवा रहबई करे। अपन चला माई, बढ़िया बाई, ऐसे सबका करे के चाही, एक दूसरे के सुख दुख बाँटि लिए। अच्छा बहिनी, टोकरिया लाया और चल सगवा हम खोटाई लाई, लाई के समकेरे तिनची बनाई डराव। ठीक बा माई, चल। कोहो, काहे ना बतिया तू हमार मानत्या? का बतिया मानी तोहार, आय? जब हम कहि दिहन कि दूसरे के लड़का हमका नाई चाही, तो नाई चाही। कोहो, ई बतावा, ई तो बाय नाई कि कहूँ हम दूसरे गाँव देश से लइके आए है कि चोरौधा के लड़का हुए। आखिर अपने न घरे परिवार के लड़का हुए, तब तुहे कवन दिक्कत बा? जैसे तोहरे भाई के लड़का, वैसे तोहार लड़का। भले बा, कम से कम अपने खून खानदान के तो बाय। अच्छा, अपने खून खानदान के बा, त मने हमका अपन लड़का मान ली? हम कुछ ना जानी परिया के पापा, हमका अपन लड़का मान लिया है तो मान लिया है, तू मान लिया। हमरे दुइ ठी बिटिया हई मोटका, हम केहू बेटा वेटवा लिए न जाब। बिहान का चले हमार भैवा ताना मारे, ओकर मेहरिया ताना मारे। हम ताना वाना न सुने जाब केहू के, जानियो। चुप रहा, हमहू जानत हई दुइ ठी बिटिया है। बिहान का शादी बियाह होइ जाए, अपने अपने घरे चली जइहैं, कि यहाँ हमका तुमका ताई बैठी रही है, सेवा करे ताई। मोटका, ज्यादा दिमाग ना लगावा, केहू केहू का हुआ त ना आजकल के जमाने में। ई बतिया एकदम गठियाई ली अपने दिमागवा में। अरे परेवा क पापा, तू बतिया हमार समझत नाय है। हमार कहे का मतलब, बिहान का शादी बियाह होई जाए, बिटिया अपने अपने घरे चली जइहें, अपने सास ससुर का सेवा करिहें कि हियाँ हमार तोहार सेवा करे अइहैं? तो ठीक बा मोटका, जब मानत यह अपन बेटवा तो जा माना। का बा भैया, कैसन झगड़ा करत है दोनों जने? का झगड़ा करत ही बहनी, देखत ना हो, पगलान ही तोहार भौजी, दूसरे के लड़का का अपन लड़का कहती है। कह दी कि लिया, ले लिया हमार लड़का, तो ये ले ली। बताओ बहनी, अपन तो होता ही ना यहाँ, चली है दूसरे के लड़का लिया ये। ले ली तो का होई गवा? बात तै ना समझत है बहनी। का भा, अपने भाई के लड़का तो हुए, का हुआ दूसरे का हुए? अरे बहनी, हमहू मानत हई हमरे भाई के बेटा हुआ हुए, लेकिन बिहान का अगर ताना मारिहैं, भाईवा मारे तो काउ करिहैं ये? बिहान का हमार भाई ताना मारे, ओकर मेहरारू ताना मारे कि अरे हो, तोरे तो होता ही ना रहे, हमहिन दई दिहन तो जान लिया होई गवा। अच्छा चुप रहा, तू रह दिया अपन दिमाग चलावे का। अरे ताना मारिहैं तो मारिहैं, वही तो अपने घर का ही हुए, घरहिन में सुन लिया जाए चले, लेकिन सोचा अगर न बेटवा रहे तो गांव दिया से दुनिया सब ताना मारे, ओका कैसे सही पउबा? ना तो रिश्तेदार ताना मारिहैं, अड़ोसी पड़ोसी ताना मारिहैं, तब कैसे सही पउबा? अच्छा बहिनी बताओ, तही बताओ हम काव करी? सुना हे भैया, वो प्यार से दई दिहे हैं और ये प्यार से लई लिहे हैं, जान लिया अब लड़का तोहार हुए। अच्छा, मने लई ली हम? हाँ, लई लिया। आखिर वनहु तो अब अपने भयवा हुए भैया, कि हुआ का दूसर केहू को हुए? अरे बहिनी, हमरे भयवा हुए, ओका हम मानत हई, लेकिन हम बहुत आगे पीछे कुल सोच के तब कहत रहन है, ऐसे थोड़ा कहत रहन। देखा भैया, अगर तू आपन मान के रहबा, तो आपन रहिहे, नाई ना रहिहे, ठीक बा? चला ठीक बा फिर बहिनी। हमार ना हुए, हमार ना हुए, एका ना कहा। ई कहा कि हमार हुए, हमार लड़िका हुए, हम पैदा के हई। हाँ, वही हिसाब से जेउबा पलबा, तो सब आपन होई जइहे। चला फिर ठीक बा मालकिन, जवन तू करत हऊ वही ठीक बा। अच्छा सुना परी क पापा, पहिले दुई पैकेट बिस्कुट लावत रहा, अब चार पैकेट बिस्कुट लाया। एक एक पैकेट अपने बिटियन का खवाऊ, अपने बेटवा का दुई पैकेट खवाऊ। हाँ भौजी सही कहती है तू भौजी, केहू के बोली ना सुन, तोहार जौन दिल कहा उहे करा। और का बहिनी, अपने बेटवा के हम खूब दुलार मान से पालब पोसब, बढ़िया जवन खाए तवन खवाऊ, जवन पहिरे तवन पहिराऊ, आ पढ़ाई लिखाई बढ़िया कलेक्टर बनाऊ, दरोगा सिपाही बनाऊ। आ तू का मुँह बाई लखाता, तूहू का खूब मेहनत करे के बा, हाँ, हमार साथ दिए के बा। चला ठीक बा, तो जवन तू कहबू तवन करबे करब। हम तो एकरे मारे कहत रहन कि हम बड़ी दूर तक सोची थी कि बिहान का अगर ताना मेहना मारिहैं तो कैसे सहा जाई। चुप रहा, बड़ी दूर का सोचत है, हम तुमसे ज्यादा दूर का सोची थी। तू ना जानत है, हम अपने बुढ़ापी ताई सहारा खोज लेहे हई, अपने बिटियन ताई भाई खोज लेहे हई। तू का समझा, तोहरे समझ में ना आए कुछ। चला ठीक बा महारानी, तोहरे बतिया सही बाटे, आ जौन तू कहबू तौन हमहू मान लियत हई। और का, मेहरारू हुए तो हमारी खान, ना बेटवा हुए तबो बेटवा हो आई लिया। चला ठीक बा महाराज, जौने तू कहा तौने सही बा। अच्छा हे परी पापा, चला जा बाजारी, आ जाए के भैया ताई बढ़िया बढ़िया स्वेटर, पैंट, बुशर्ट, जूता, मोजा कुल लइके आवा। आ बिहान सबेरे तैयार होइके चला जाया, जौन बढ़िया स्कूल हुए यही एरिया का, इंग्लिश मीडियम वाला, वही में हमरे लड़का का नाम लिखाई के आया। अपने लड़का खूब पढ़ाउब लिखाउब, बढ़िया इंस्पेक्टर बनाउब। चला ठीक बा मालकिन, फिर जात हई ला आउब। लिया बेटवा लिया, लिया सेव खाई लिया और दूध पी लिया। हाँ, दूध पी के जल्दी जल्दी बड़ा होई जा। आ पढ़ी लिखी के जल्दी से दरोगा बना, हमार नाम रोशन करा। मम्मी हो, ए मम्मी, हमहू दरोगा बनब। ए भैया, तुहार दीदी दरोगा बनिहैं, भैया बहिनी दरोगा, एक जने इंस्पेक्टर, एक जने इंस्पेक्टराइन। अरे बहिनी, हमार तीनों के दहरे धीरे धीरे बड़ा होई जइहैं, पढ़ लिख के कुछ काबिल होई जइहैं, त केतना खुशी के दिन आए। हम तो बहिनी खुशी से पागल होई जाब। ए मम्मी, हम इंस्पेक्टर ना बनब, हम टीचर बनब, टीचर। डंडा लइके मारब सबका, पट, पट, पट। हमार परी बिटिया टीचर बनिहैं, हाँ, डंडा लइके मारिहैं सबका। अरे बहिनी, आज हम बहुत खुश हई। यह जान ले, आज हमार परिवार पूरा होइगा। एक बेटवा आ दुई बिटिया आ दुनो परानी हमरे। अरे बहिनी, हमार देवरान देवरान नाय, देवी हुए देवी। आज हमरे देवरानी के वजह से हमरे घर में इतनी खुशी आए बा। अपने देवरानी का एहसान बहिनी जिंदगी भर न हम भूलब। लिया बेटवा, दूध पी लिया। हाँ, रोज एक गिलासा दूध सबेरे पिया करा, एक गिलासा दोपहरे, एक गिलासा संझा के। हाँ, घरे भैंसी नाई न भैया, लेकिन तोहरी ताई हम बंधाए दे है दूध। रोज 2 लीटर दूध ली थी, जितना खाए पावा खा, जितना पी पावा पिया। नीक नीक खा और खूब नीक नीक पहिरा और खूब मन लगा के तीनों जने पढ़ा और हमार नाम रोशन करा। ठीक बा मम्मी। अहे बेटा, वही तोहरे मूड़े के लगे डिब्बा में काजू बादाम धरी है, सुबेरे मंजन कई के अब एक एक मुट्ठी खाई लिया करा। बादाम खाए से दिमाग तेज हुअत है। ए माई, हमरे ताईं बादाम ले आयो, हमहू बादाम खाए के दिमाग तेज करब। अरे चुप रहा बिटिया, तू का करबू दिमाग तेज कई के? तुहे तो खाली यह चूल्हा चौका करे के बा घर के। नहीं मम्मी, हम चूल्हा चौका ना करब, हाँ, हमहू इंस्पेक्टर बनब। अच्छा ठीक बा बिटिया, फिर तोहरी ताईं मंगाई दिया बादाम। हमहू मम्मी, हमरे ताईं बादाम मंगायो। अच्छा ठीक बा, तीनों जने ताईं मंगाई दिया बस। अच्छा, अब सब जने खाए पी लिए हैं, चला बिस्तर लगाई दे है, अच्छे से सोई जा और सवेरे उठ के पढ़े। यशोदा जैसन मम्मी हमार, यशोदा जैसन मम्मी हमार। गाओ दीदी, तहू गाओ। यशोदा जैसन मम्मी हमार, यशोदा जैसन मम्मी हमार। माई हो तू तो लक्ष्मी के अवतार, यशोदा जैसन मैया हमार, यशोदा जैसन मैया हमार। आह रे हमार लाल, जुग जुग जिया। अच्छा चला, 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 सब जने अपने बिछौना पे। गो, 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 गो। हे बेटवा हे, तोहार पापा जौन कपड़वा लाए हैं, नीक बाय? हाँ मम्मी, अच्छा बा। आ ई बेटवा डरियस हुए, स्कूले पहिने वाला डरियस हुए, वका घरे पहिरा, एका खाली स्कूल में पहिरा। ये भैया जानता है तोहार कपड़वा के लइके आवा है? तोहार पापा। अरे जौन तोहार नौका पापा बना है, वही लइके आए हैं। अच्छा हे भैया, अब तैयार कर दिहन, बैग ले लिया, आ जा तू स्कूल। अरे कहाँ गया हो परिया के पापा? आवा भैया के लइके जा स्कूलवा, लेट हुआ त बाय। अरे बेटवा तैयार होइ गया, चली लइके? हाँ पापा, तैयार होइ गए। अरे बेटवा एक दाईं और कहा, बड़ा नीक लागत बा। अरे पापा, आप कपड़ा बहुत अच्छा खरीद के लाए हैं। अरे मालकिन, पापा शब्दवा सुनते करेजवा एकदम जुड़ाई गवा। हाँ, सही कहत ह परिया के पापा। बेटवा जई दाईं हमका मम्मी कहत है, तई दाईं हम एकदम धन्य होइ जाई थी। अच्छा जा बेटवा, हाली हाली ना स्कूल का लेट होइ जाए। अच्छा ए बेटवा, खूब मन लगाए के पढ़ा स्कूल में, जवन ना आए गुरुजी से, टीचर जी से पूछ लिहा। हाँ, और जब लंच हुए तो टिफिन में भर के धई दे है, खीर बनाए रहन, पूड़ी बनाए रहन और गोभी टमाटर मटर के सब्जी बा सूखी, कुल खाए लिहा दोपहरे। और वही तोहरे बैगी में भैया सेव धरे है दुई ठू, खाए लिहा दोपहरे खाना खाए के बाद में। ठीक बा मम्मी, खाए लिया बा। जा हो परिया पापा लइके जा, जा छोड़ के आवा। चला बेटा कन्हैया, स्कूल छोड़ के आई और खूब मन लगाए के पढ़ा, पढ़ी लिखी के तुहे इंस्पेक्टर बने के बा। काहे से तोहार माई के सपना बा आई तू इंस्पेक्टर बना, तो भैया खूब मन लगाए के पढ़ा, इंस्पेक्टर बन्या। हाँ पापा, उ तो हम बनबई करब, लेकिन ई बतावा, काहे हमका आप सब जने कन्हैया कहत है? हमार नाव तो गोलू गोलू रहा। ये बेटवा, जैसे देवकी मैया कन्हैया जी का जन्म देहे रही और यशोदा मैया उनके लालन पालन किहिन ही, तो वैसे बेटवा तोहरो जन्म दिए वाली मम्मी दूसरी हई और जियावे पाले वाली मम्मी दूसरी हई, वही के मारा कन्हैया कहा जात है। इहे जान लिया बेटवा, हम तोहार पापा बसुदियो भाई और तोहार मम्मी जसोदा और तू हुआ कन्हैया लाल। सही पापा। हाँ, हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की। अच्छा पापा, चला जल्दी स्कूल, नाहीं लेट होइ जाए। अरे बेटवा, तू चिंता ना करा, तोहरे पापा के रहते तुहे देर कब्बो न होइ पाए। ये बेटवा, टेंशन ना लिया, सबले पहुँचे तुहका स्कूल पहुँचाउब। अरे पापा, हवाई जहाज लाए हैं का? अरे नाही बेटवा, हमरे कंधवा प आवा बैठी जा, अबे हम भुर्र से चला स्कूल पहुँचाई दियब। ठीक बा पापा। अरे हियाँ ना बैठावा ना, अब दुआरिया नाघिन ना पउबा। जा वही दुआरे बैठा के लइके जा। हाँ बेटवा, तोहर मम्मी सही कहती है, चला दुआरे घोड़ैया बैठाई और लइके चली स्कूल तुहका। मुझे ईश्वर ने ये दिन दिखाया, मेरे आंगन में लल्ला बुलाया। मुझे ईश्वर ने ये दिन दिखाया, मेरे लल्ला को आंगन खिलाया। कहाँ गई जिज्जी, देखात नाय है। और हमार लड़कवा नाय देखात बा। का जनी अबही पढ़िन के नाय आवा। हाँ, अबही पढ़ के आई नाय ना। लवा जाई देखी अगवा वही कहूँ मिल जाए, वहीं बतलाई लेबै। नाय बड़की जिज्जी देख लेइहैं तो शक कइ लेइहैं। जाई देखी हमार लड़कवा आवत होए, हम रहिहे में भेंट कइ ली। अवते होइहैं हमार लाल। अरे हमार लाल आई गया। हाँ मम्मी, पापा हमरे ताई नवा नवा कपड़ा लाए है, आ स्वेटर लाए है, हम गए रहन स्कूल पढ़े इंग्लिश मीडियम में। अरे हमार बच्चा हो, तहार तो किस्मत चमक गए। ये भैया, काव काव खवाए रहिन? खाना वाना खाए गवा रहा स्कूलवा कि वैसे चला गा रहे बेटवा? अरे मम्मी, दूध रोटी खाए रहन, दूध पिए रहन, सेव खाए रहन, इतना खाए के गा रहन स्कूल। हाँ बेटवा, दूध रोटी, दूध, सेव, संतरा, काजू, बादाम, कुल मांगी मांगी खावा करा। तहिया बोडिया जबर होइ जाए बेटवा। ठीक बा माई। ये भैया, 10-5 रुपया दिया करे, ना लिया करा, 100-50 दिए तबै लिया करा। ठीक बा माई। हमार ललऊ, तीन चौ दुबराई ना पावा जौने। आ यका चुरकाही कहाँ लइके टहराता है भैया? मम्मी, बिट्टी पढ़त है हमरे सथवा वहीं। तो सथवा आई थी, सथवा जाई थी बसा से। का यका टेकावत है भैया, वही कौनो खंती वंती में ढकेल दिया करा, गिरी जा करा, छुट्टी मिले। हाँ, मर जा, चली जा, छुट्टी मिल जात, हिस्सा हंसिया तोही पौत्या कुल तब। जीजी तो सोचत यह दूठी बिटिया हमरे हई, बड़ी होइ जइहैं, सयान होइ जइहैं, हमरा बुढ़ौती पार होइ जाए। ऐसा कुछ करे भैया, ये एन्हर रहबई न करे। हाँ, जौने कुली रहे, कुल तोहरई रहे। ढकेल दिया कर वही कौनो खंती में, चली जाए, ट्याय होइ जाए दुइनो। ए बेटा, जौन जौन बतिया कहे है, सब ध्यान रखे रहे। अब कागज पत्तर पता लगावा कि है कहाँ धरे है, कहाँ नाहीं, कुल जमीनी वमीनी के। ठीक बा माई। अब खाता वाता में जौन पैसा वैसा जमा करे हैं दोनों परानी, वहू का वारिस बनी जाया। ठीक बा भैया, अच्छा अब हम जात हई, नहीं लखत हुए कौनो वारिस। अच्छा ई बताओ बेटउआ, मोटकी कौनो चीज की कमी तो नाहीं करत है? नाही मम्मी। कमी नाहीं महसूस हुअत ना, महतारी बाप छोड़े है? नाही मम्मी। चला ठीक बा बेटवा, जैसे जैसे कहे है वैसे वैसे करे, हम जात हई। ठीक बा मम्मी। हाँ भैया, चला। अच्छा लड़िका, अब खाना पीना खाए लिहे है, अब तिनची पढ़ाई कर लिया, तब वही लागे खेलत जाया। ए मम्मी, मैडम जी कहे हैं 26 जनवरी आवत बा, अपन मम्मी से कह दू गाना वाना सिखाए देइहैं। अच्छा, मैडम जी कहे हैं? हाँ बिटिया, स्कूल में जब 26 जनवरी आवे, 15 अगस्त आवे, 2 अक्टूबर आवे, तब गाना वाना गावे में आगे रहे के चाही। जरूर सिखाई दिया बिटिया, तोहरे तीनों जने के हम सिखाई दिया, आ जाए अपने स्कूल में गाया। ये बहिनी, अगर गाना गउबू ना तो चार चार लड्डू मिले, नहीं तो दुइये ठू मिले। मम्मी, हमहू गाना गाउब ई टूले में। हाँ, हमार परी बिटिया जरूर गइहैं, हमार भैया गइहैं। चला ठीक बा, हम तोहरे तीनों जने गाना सिखाई दिया थई, जाए स्कूल में गाया 26 जनवरी का। पढ़ा लिखा लोगन के अलगे पहचान बा, पढ़ा लिखा बबुआ कलमिये में जान बा। पढ़ा लिखा लोगन के अलगे पहचान बा, पढ़ा लिखा बबुआ कलमिये में जान बा। पढ़ा लिखा बचवा कलमिये में जान बा। आ हे राधा बिटिया, तुहू के सिखाई दिया थई, तुहू अपने स्कूल में गाई दिहु गाना। हिंद के ललनवा, कश्मीर के मैदनवा, चलाई रहे गोली मोर नौजवनवा। हिंद के ललनवा, कश्मीर के मैदनवा, चलाई रहे गोली मोर नौजवनवा। हाँ मम्मी, बहुत अच्छा, हम इहे गाउब। हाँ, हमार बिट्टी भैया लोग सब जने ऐसे खूब मन लगाए के पढ़ा और खूब आगे बढ़ा। तोहरे सबका खाए पिए का और पहिरे ओढ़े का, पढ़ाई लिखाई कौनो चीज के कमी ना हुआ, हम हुआई देब। चाहे जितना पैसा लागे, हम खूब अच्छे से अच्छे स्कूल में तोहरे तीनों जने पढ़ाउब और आगे बढ़ाउब। हे भगवान, आपका लाख लाख धन्यवाद, हमारा अधूरा परिवार पूरा कइ दिहा। आपसे विनती बा कि ऐसे हमरे परिवार के खुशी बनाए रहा। और सबसे ज्यादा धन्यवाद तो हम अपने छोटकी जेठान का दिया बहिनी, कि जेकरी वजह से आज हमार अधूरा परिवार पूरा भा। आज हमार देवरान हमका अपन बेटवा ना देहे होत, तो हमार परिवार अधूरे रह जात। ए बिट्टी भैया लोग, तोहरे सब पढ़ा, हम तोहरे तीनों जने ताई जाई गरमा गरम दूध ले आई। हाँ मम्मी, गरमा गरम दूध मलाई मार के। हाँ बेटवा, वही के मारा तोहरे पापा से कह के 5 किलो काजू बादाम मंगाए देहे है। बढ़िया दूध पिया, काजू बादाम खा, आ खूब दिल लगाए के पढ़ा। तुहका इंस्पेक्टर बनाउब भैया, इंस्पेक्टर। ए मम्मी, हम तो उकील बनब, उकील। ताकि जौन सबके घरे झगड़ा हुआ था, जल्दी जल्दी सबके घर के झगड़ा हम निपटाई दी। हाँ। अरे हमार बिटिया, एतनी छोटी है, तोहार सोच बड़ी नीमन बिया। हमार परी बिटिया का बनी है? ए मम्मी, हम मटलाइन बनब। हाँ, आ जे ना पढ़े, ओका ले दंदा, ले दंदा, धई के कूट दियब। अरे बहिनी, बहिनी, आज हमरे बेटवा के दरोगा वाली ट्रेनिंग पूरी होइ गई। हमार लाल आवत होइहैं घरे। केतना जल्दी हमार लाल आवे और हम उनका देखी। हमार अखिया तरसत बा बहिनी अपने लाल का देखे की ताई। अपने बच्चा का देख के करेजवा हमार ठंडा होइ जाए बहिनी। यहीं बैठ के अगोरत हई अपने लल्ला का, का जानी कब अइहैं। जबले हमार ललऊ आए न जइहैं, तबले हम हियाँ से कहूँ जाब न। यहीं बैठ के बहिनी राह निहारब, जब तक अइहैं ना तब तक हटब न। माई, ए माई। अरे हमार लाल, आइ गया। गोड़ लागत हई माई, आशीर्वाद दे, आज हम तोहार सपना पूरा कइ दिहन। खुश रहा हमार लाल, जुग जुग जिया, तूका हमरा उमर लागी जाए। अरे हमार ललऊ, आज हम एतना खुश हई, एतना खुश हई कि लागत बा जैसे पूरी दुनिया में खुशी हमका मिल गई बा। अरे हमार ललऊ, तू दरोगा बन गया, केतना नीक लागत है। अरे हमार लल्ला हो, हे हमार ललऊ, बहुत मेहनत किहा बच्चा, आज मेहनत रंग लाए गए और तू पुलिस बन गया। अरे माई, हमसे ज्यादा मेहनतिया तो आप करे हैं हमरे पीछे, तबे आप के मेहनत का फल हुए कि हम आज इंस्पेक्टर बना है। हाँ बेटवा, सही कहत हा, तोहरे नौकरी के पीछे हम आपन गहना गुरिया कुल बेच डरायन। हमरे अकाउंट में, तोहरे दादा के अकाउंट में जेतनी रुपया रही, सब तोहरे पढ़ाई लिखाई और नौकरी में लगवाई दिहन। लेकिन भैया, हमें वकै कुल के नाई चिंता बा, हमें तो ई खुशी बा कि हमार ललऊ इंस्पेक्टर बनी गए। आ हे बेटवा, तोहरे दोनों बहिन के शादी तो हम कई दिहन, अब बचा है तू, अब तोहार पढ़ाइयो पूरी होइ गई भैया और नौकरियो पाए गया, अब हम तोहार बियाह करब। हमरे घर में पतोह आवे, कम से कम बना बनावा हमहू खाई। हाँ बेटवा, इहे आखिरी इच्छा और बा हमार, कहूँ बढ़िया लड़की देख के तोहार बियाह कराए दी, बढ़िया हमरो पतोह आवे, रहे अच्छे से, घर दुआर संभारे, खाना पीना बनावे, गरमा गरम हम खाई बैठ के, हमार कपड़ा लत्ता छांट दिए, हमार बार झाड़ दिए, हमरे टिकुली सेंदूर लगाई दिए। बस भैया, जान लिया, एतना अगर हम कई दे तो हम धन्य होई जाबे। अरे माई, काहे ना करिहैं? तब भैया, लड़किया देख के बियाहवा तय कई दी तोहार। हे माई, हम सोचत हई हमार पोस्टवा तिनची और हाई होई जाए तब बियाहवा करी। अरे भैया, उ तो होत जात रहे, अब नौकरिया पाई गए त प्रमोशन प्रमोशन होत ही रहे। अब बियाहवा होई जाए त कम से कम पतोहिया आई जाए, घर में तो रहे, घर में दुलहिन आई जाए भैया, त हमरो तिनची जीवान मान होई जाए। अब देखत है, बिटियन का बियाह कई दिहन, बिटिया अपने अपने घरे चली गईन, घर सून होई गवा। पतोहिया आई जाए त किंची हमरे घर में रौनक ही हुए। अब तोहार तो नौकरी लाग गए भैया, चला जाब अपने नौकरी पे, कम से कम पतोहिया घर रहे, हमका बनाए खवाए, हमरे सथवा हंसे बोले। ठीक बा माई, फिर जवन तै कहबी तवन करब। अच्छा हे बेटवा, जा अपने बाबू से मिल लिया, वनहु सबेरइन से तोहार राह लखात है। ठीक बा माई, जात हई। अरे हमार ललऊ हो, हमरा उमरी लाग जाए तुहका। आज हमार बेटवा इंस्पेक्टर बन के आए बा बहिनी, चलत हई पूरे गांव में लड्डू बंटवाउब। हाँ, हमार लाल आइ गए बहिनी, हमार करेज एकदम ठंडा होइगा। जय हो काली माई की, जय हो कोहरौना बाबा की, हमार सपना पूरा होइगा। गोहूँ आज सींच के और ला आई दुई चार बोरिया यूरिया और डाई मिलाए के डाई दी, एकदम झनझनाए के गोहूँ ऊपर आए जाए। बाबूजी प्रणाम। अरे हमार बचई आई गया, जुग जुग जिया, जुग जुग जिया। अरे बचई, आज तू इंस्पेक्टर बन के आई गया, बहुत खुशी मिली तुहका देख के, बहुत खुशी मिली। इहे जान लिया बेटवा कि आज हमार करेजा जुड़ाइगा। हाँ, आज हमार कुल दुख दूर होइगा, कुल समस्या खतम होइ गए। अरे बाबू, कौनो दुख समस्या बची हुए, उहो बतावा, उहो हम खतम कई दियब। अरे नाही हमरे लाल, तू हमार सपना पूरा कई दिया, तुहका देखिन के हमार सब दुख दूर होइगा। इहे जान लिया बेटवा, तुहका पाए के हम एकदम धन्य होई गएन। हम तो जानते ही नाई रहन कि इतना नीक लड़िका हमें मिल जाए, हमार सब सपना पूरा कई दे, हमरे सबके बुढ़ौती संभारी ली। अरे बेटवा, कुछ खाया पिया कि नाय? हमसे मिलई चला आया। अरे बाबूजी, हम कहेन पहले जाई, मिल आई तो भाई लगे खाना वाना खाब। देखा इहे कुकुरिया का, ई ना कि पहले लड़िका खाना पीना खवाई दी, पठाई दिहिस, खदियार दिहिस वैसे भूख है पिया। ए बेटवा, चला पहले कुछ खा पिया तो फिर वही लागे बातचीत ही होए। चला, चला। ए बाबू, खाना वाना तब हम खाई लेबे, जाई पहले मम्मी से मिली आई। अच्छा, अपने मम्मी से? हाँ बाबू, जाई मम्मी से मिली आई। अच्छा जा बचई, मिल के और जल्दी से आया, जल्दी आवा, खाना पीना खा। ठीक बा, हम अब तुरंत आवत हई। हो देखा बहिनी, बेटवा हमार आए बा वर्दी पहिर के, अब देखा इन्हन दोनों मिला कैसे खुश होत है। हो देखा बहिनी, बेटवा हमार वर्दी पहिर के आए बा, आ इन्हन दोनों मिला केतना खुश होत है। जैसे लागत बा कि इन्हनी दोनों मिला पैदा किहे हैं बेटउआ। हाँ, देखा हमार जेठवा जेठनिया कैसे कूदत है, उछरत है। हैं, पगड़ी ऊंच होइगा हमरे बेटवा के देखते इनके सबके, जैसे लागत बा यनही दूनो जने पैदा किहे हैं। हाँ, दू ठो बिटिया न पैदा किहे होती तो और। माई रे, प्रणाम माई। जिया हमार ललऊ, अरे हमार सुगऊ। हे माई, आज तोहरे न आशीर्वाद के देन बा कि आज हम इतना बड़ा मनई बनि गयन। भगवान तुहे बनाए रहे भैया, जैसे आगे बढ़त है वैसे आगे जा। अहे भैया, का कहत रहे वनहन? हे माई, कहत रहिन कि अब नौकरी पाए गए है, शादी कइ दी। अच्छा, मने शादी वादी करे कहत है? हाँ माई। ठीक बा बेटवा, जब सदिया करे कहत है तो तू सदिया कइ लिया। आ यही तोहरे सदिया तो हमका इंतजार रहा इतने दिन से। अब सदिया तोहार होई जाए तब बताई इनके सबके। जवन पलनवा बनाए ही तब देखाई वही लागे। समझत है हमार बतिया न बेटवा? हाँ माई, हम समझत है। हम देखेन भैया, दोनों जने बड़ा खुश भवाया है। चला बेटवा, ठीक बाटे, भगवान तुहे ऐसे बनाए रहे, तोहार जोड़ी बनी रहे, ऐसे आगे बढ़त रहा। अच्छा ठीक बा माई, अब हम चली आए। अरे माई ठीक बा, तुअर बतिया थोड़ा हम भुलाब, जैसे तैं कहबी वैसे वैसे करबै। भला तुअर कहा भुलाब रे माई, जैसे जैसे तैं कहबी वैसे वैसे करब। अरे बेटवा, ई बताओ, कुछ खाए वाए के दिहिस कि ना मटकी? हाँ, खाए के तो कहत रहिन मम्मी, लेकिन हम हियाँ चला आए तोहसे मिले। अच्छा ठीक बा बेटवा, जा खाए वाए लिया, और बियाह करे कहिहैं तो बियाह कइ लिहा, तब फिर आगे प्लान बताउब हम। ठीक बा माई, फिर चलत हई हम। जा हमार लाल, हमार सुगऊ जा। हमारे तो बहिनी वतना रुपया पैसा नाई रहा कि अपने बेटवा के पढ़ाई लिखाई पाइत। इन्हन नोखे के बेटवा पाइन, अपन पढ़ाई लिखाई के नौकरी सौकरी देवाई दीन। अब हमार बेटवा नौकरी पाई गबा, अब हम अपन रंग देखाउब। अब हमार बेटवा इंस्पेक्टर होई गा बहिनी, अब हमें आराम मिले। सोचत हई बहिनी कौनो खान बियाहवा होई जाए, एठू खूब नीक के पतोह आई जाए, अपन दोनों मिला अच्छे से रहें, हमहू देख के इन्हन का खुश होई। दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गलिया, हो दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गलिया। अपने ससुर जी से बुआ लिउ मधुर बोलिया, हो अपने ससुर जी से बुआ लिउ मधुर बोलिया। अपने सासू जी के दिहिउ हजार गरिया। हो, ई कवन गवनई गाय दिहु गुठला बहिनी? ई गवनई बंद करा, कौनो बढ़िया गवनई गावा। नहीं, नहीं, हमार पतोह आई बा नोखे का, यह उल्टी सीधी गवनई गौबू? बतावा भला, अबहिन से ये सब जनी सिखावे पढ़ावे लागी हमरे पतोहू का। हे भौजी, तब तू ही गावा। अरे हमार पतोह आए बा, हम तो गौबे करब। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनी हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनी हो, बाजे ना पायलिया। तब तौ कहियो हम ससुर घरे जाबे। अरे तब तौ कहियो हम ससुर घरे जाबे। आई गयू ससुर जी की गलियां हो, बाजे ना पायलिया। आई गयू ससुर जी की गलियां हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनी हो, बाजे ना पायलिया। माई रे, ए माई। का बेटवा, का हमार लल्ला? हे माई, तै हमका पढ़ाई लिखाई के हमार नौकरी सौकरी लगवाई देहे, आ हमार शादी बियाह कई देहे, लेकिन माई, आगे हमें लक्षण ठीक नाय देखात बा। कवन लक्षण नाय ठीक देखात बा बेटवा? अरे यह माई, जीजा उजा पता नाय कौनी मेर बातचीत करत है, लागत बा नेवासा वासा के चक्कर में है मनहू सब जने। बहुत उल्टी सीधी मेर का बात करे लागे जीजा उजा, यह मने नेवासा वासा लिए के चक्कर में है। नाही, नाही, ऐसे कैसे होए? अबही बेटवा हमार बा, त कैसे नेवासा लेइहैं वनके सब जने? मानत है बेटवा तू ना होते, तब तो जान ले वनही दोनों जने कुली रहा, आधा आधा बांट देत। लेकिन अब तू हया महजूज, त का करे वनके सबका नेवासा दी? जवन बा तवन बेटवा तोहरे रहे। नाही माई, जीजा उजा कई रोज फोन करके उल्टा सीधा अपन बोलत रहे, और दीदी अब फोन करे रही त कहती रही कि लियब, हम लियब अपन हिस्सा, कैसे ना दियबा, सिनेमा ठुमक के लियब। हे माई, तब हम ई कहत हई ना कि एक काम हम कही उहे तैं कई दे। अरे बेटवा, जवन तू कहबा तवन हम कई देब हमार लल्ला। बतावा हमार बच्चा फिर काव करी? हे माई, जतना जमीन जायदाद बा, खेत बारी, घर दुआर, कुल हमरे नाव कई दे। अरे हमार लाल, सब तोहरे त बा, चाहे आज लिया, चाहे 4 दिन के बाद लिया। हे माई, समय का कौनो भरोसा नाई रहत, हम तो यह कहबे कि काल ही चलो, कुल हमरे नाव कई दे। अरे बेटवा, जब तोहरे नउवे करे के बा, त काल ही, परसों का देखे के बा, चला हम आजे करवाई दी। ठीक बा माई, फिर चला, आजै कइ दिया। ए दुलहिन, जा तू घर मा, हम जात हई भैया के लइके, सारी जर जमीन खेती बारी कुल तोहरे दूनो जने के नाव कइ दिया। अच्छा हे बेटवा, तू यहीं रुका, जाई हम तोहरे दादा के बलाई लाई। ठीक बा माई, जा। अरे हे भैया के बप्पा। का बा मालकिन, कहा? अरे हम ई कहत हई कि बेटवा का नौकरियो लाग गए, पतोहियो आइ गए खूब सुंदर के। हाँ मालकिन, अब नाती पोता होइहैं, नाती पोता खेलायु बैठ के। अरे उ तो होबे करिहैं, नाती पोता खेलउबे करबे। अरे हम कुछ और कहत हई। अरे और का कहबू बूढ़ा, नाती पोता खेलावत खेलावत बूढ़ा बूढ़ा ऊपर होइ जइहैं बस, और का। अरे नाही, हमार बतिया तो सुनबा। अच्छा ठीक बा, कहा कहा। हम ई कहत हई ना कि जवन आपन कुल जमीनिया बा, घरा, कुल अपने बेटवा के नाव लिख दिया। का हो, पगलाइ गए हो बूढ़ा? का पगलाइ गए हई? का कहियो मालकिन, का कहियो? अरे अबहीं हमार जांगर पौरुख बना बा, हाथ गोड़ सब हमार तोहार दूनो जने सलामत बा, तो कौन इतनी हड़बड़ी परी बाटे? फिर बेटवा हमार हुए, हमार जितना जर जायदाद बा, आज ना तो बिहान वही का हुए ना, तो कौन इतनी एकताई परी बा? अरे जैसे 10-5 साल बाद करबा वैसे आज ना यही लागेन कइ दिया। देखा भैया बप्पा, अपने सबका कौनो गारंटी नाहीं ना कि कई दिन जी कई दिन ना जी, कब का होइ जाए कब ना, कौनो भरोसा बाटे? एसे अच्छा बाटे जौन करे के बा तवन अबहिन कइ दिया यही लागे। अरे मालकिन, हमार कहे के मतलब, चाहे आज मरा जाए चाहे बिहान मरा जाए, अब मरे के बाद कुल वही तो हुए। ढेर तू दिमाग चलावत हा, जेतना कहत हई वतना करा, ज्यादा दिमाग ना चलावा। हाँ, हम कहत हई हमरे बेटवा के नाव करा त करा यही लागे। हाँ, अपन तोहर वाली हम चलाई ना दियब, जेतना कहत हई वतना ही करा। जौने में बेटवा खुश बा वही में जान लिया अपने दूनो जने खुश हई। ठीक बा, हमें काव करे के बा, जिंदगी तो इहे करत चला आए है, तोहरे कहा मानत। आज और मान लियत है, अब जवन हुए तवन भोगियो, तुहू भोगबू, हमहू भोगब। का भोगे के बा? आखिर बेटवा के नाव कइ देबा जर जमीन, अपन खुशी से दूनो बेटवा पतोह रहिहैं अच्छे से, अपने सबका काव करे के बा? खाली दू रोटी बनाई बनाई मिले, आराम से खावा जाए, पिया जाए, अच्छे से रहा जाए, और दुनिया भर का ढेला ढोला कौन काम है बा? चला फिर मालकिन, चला, चला फिर कइ दिया बेटवा के नाव कुल। बुढ़ाई बेरा अपने दूनो जने काव कराइन का बाटे, दुइ कवर खाली सकून से खाए के मिली जाए, एक बीता कपड़ा मिल जाए और प्रेम से रहे के मिली जाए। हाँ, अबहीं सही बात किहा ना। लिया बेटवा, अपन घर दुआर, जर जमीन, खेती बारी कुल तोहरे नाव कइ दिहन। और लिया ये सब कागज, एका संभाल के अपन लइ जा धरा। अब खुश है ना बेटवा? अरे माई, आज हम इतना खुश है कि हमार खुशी फूले ना समाती बिया। हाँ बेटवा, अब आपन सब कुछ तोहरे नाव कइ दिहन, अब हमरे सबका कुछ नाई चाही बेटवा, खाली दुई कवर सकून से खाए के मिली जाए और प्रेम से रहे के मिली जाए। ठीक बा माई बाबू, चला घरे अब। हाँ लाल, अब सब कुछ तोहरे नाव कइ दिहे है, अब आपन हमरे सबके बुढ़ौती के सहारा बना दूनो परानी, और हमरे सबका काव चाहबे करी। हाँ चला माई, चला घरे चला। अरे हे मालकिन, हम तो ई कहत हई कि जवन जुगड़वा लगाए है उ कहूँ फेल ना होइ जाए। अरे चुप रहते, ऐसे कैसे हमार प्लान फेल होइ जाए? हमार बेटवा समझदार बा, तोहरी की नाईं पगलिया ठनाए ना जाने। त का रे मलकिनिया कहाँ आवत बा? 2-3 दिन से उ तउ अउतउ नाई ना अपने सबके लगा। उ तउ वहीं जाए के वन्हने के लगा घुसरा बाटे। हियाँ अउबे नाई करत। पाए लागी बाबू, पाए लागी माई। खुश रहा हमार लाल, 100-100 साल जिया। जल्दी से हमरे नाती पोता हुए, नाती पोता खेलाई। देखिया, आइगा हमार बेटवा। आई रे, जैसे जैसे तैं कहे है वैसे वैसे कई दिहन हम। अब बताओ माई, आगे काव करे के बा? हे बेटवा, एक काम तू और कई लिया, बस और जान लिया तुहे कुछ करे के ना पड़े। यह जाना कि एकदम अंतिम प्लान हुए। अगर यह काम तू कई दिहा बेटवा, तो जाना नौकरी तो तू पाइन गवा है, ऊपर से भैया तू राजा बन जाबा, राजा, रियासत के मालिक। अरबपति होइ जाबा बेटवा, अरबपति। हाँ बताओ माई, कवन काम आ, हम सब करबै। हम बताई बेटवा, हम बताई काव करा? हे, कहाँ तू दौड़ा है खीस निपोरे? तू का बताउबा? बैठा चुपाई मार के। बड़ा आया है, हम बताई, हम बताई। जाने भैया, तहिका दियत रहन है बड़काऊ का, दिए नाई दियत रहे है। कहत रहे हम दियब ना आपन लड़िका। आज तुहका ना दई दिहे होइत उनके सबका ना, तब आज तुहू जाए के होटल पे काम करते, जैसे वन्हन दूनो मिला करत है, जाए के प्लेट धोवत है। एक ठौरे भट्ठा पठाई दिहे हैं, भट्ठा कमाए का, एक ठौरे से प्लेट धोवावत है। इनके तो जंगरे जरि गा रहा बेटवा, ना कौनो पढ़ाई लिखाई पाई, ना सोझे कमाई खवाई पाई। उ तो भला हुए हमार बेटवा कि दिमाग लगाई लिहन, और दिमाग लगाए के तुहका पठाई दिहन बड़की जीजी के वारी, अपन तुहका पढ़ाई लिखाई के बढ़िया इंस्पेक्टर बनाई दिहन, आज तू मनई बनी गया। और तोहरी वजह से हमरे सब मनई बनी गए। तो माई पलानवा काउ बा, अगला पलानवा काउ बा, हमें बताओ। हे बेटवा, ई सीक्रेट वाली बात या, काने में बताउब ना, केहू सुन ले तो गड़बड़ होई जाए। अच्छा ले माई, फिर कानवा में बताओ। जानिया। हाँ माई, समझ गयन। तब ठीक बा माई, हम जात हई, और जवन तै कहत है, ओका पहिले कई के आउब। का रे मलकिनिया, अब तो धीरे धीरे कुल अपने हिस्सा में आई जात बा। अरे कुल तब आई जाए, ऐसे देखे रहा धीरे धीरे। हाँ, उनका जरव जमीनिया, घरव दुआरवा कुल आपन होई जाए। अब बेटउआ पतोहिया मिली जइहैं, पतोहिया हमार गोड़वा दबाए, मुड़वा मीजे, टिकुलिया सेंदूर लगाए। अरे हे मलकिनिया, हमरे तो सोचिन के तनी खुशी होत बा, कहूँ अँखिया से देख लियब तब का होए। आवा चला चली देखी तब का होत बाय। परी क माई। कहा परी के दादा? कहो मालकिन, आज तक ले जतना तू कहिउ वतना हम कुल किहन। घर दुआर बनवावे के कहिउ, घर दुआर बनवाई दिहन। हाँ परी के बप्पा, बढ़िया घर झक्कास झनझनउआ बनवाई तो दिहा। ओकरे बाद कहिउ कि भाई के बेटवा लइ लिया, भाई के बेटवा लइ लिहन, ओका पढ़ाई लिखाई दिहन, ओका नौकरी लगवाई दिहन। ओकर शादी बियाह कई दिहा, पतोहियो ले आया। अरे परी के बप्पा, तू टेंशन ना लिया। अब अपन बेटउआ बढ़िया रोडे पे, हाईवे रोडे पे जमीन ले आ दुई तल्ला बिल्डिंग बनवाए, तब अपने सबके औरौ नाम रोशन होए। अरे हाँ मालकिन, उ तो नमवा रोशन होबे करे, लेकिन मालकिन अब तो खाली इहे एतना आशा बाटे कि दुई रोटी सुकून से मिले, अपने सब बैठ के खावा जाए, और का चाहबे करी अपने सबका। हाँ, परी के बप्पा सही है कहत हा। अब बेटवा पतोह अपन घर दुआर खेती बाड़ी संभारे, अपने दोनों जने कई दिन जिए इनका बा, जय दिन जिया जाए तय दिन दुई कवर सुकून से खावा पिया जाए, ओकरे बाद जाए के हइये बा। बस एक इच्छा और यह पूरी हो जाए, हमरे गोदिया में चार ठो नाती पोता यहरी वहरी कूदे, खेलाई, ये खुशी यह और मिल जाए बस, और हमें कुछ नहीं चाहिए। ओकरे बाद भगवान हमका उठाए लेइहैं तब हमें कौनो गम नहीं ने। अरे जब जाइन के बा माई, तो इतना दिन तक इंतजार काहे करबू? अब दोनों जने अपन झोरा झंखड़ी उठावा और निकला हियाँ से। अरे बेटवा, ई का कहत हा? कौनो सपना अपना देख के आए है तै का? अरे परी के बप्पा, हमें लागत बा बेटवा कौनो पिक्चर देख ले बा, मजाक करत बा ना भाई, भैया मजाक करत है ना? हम कौनो मजाक वजाक नाय करत हई, ठीक बा? चुप्पे में अपन झोरा झंखड़ी उठावा दोनों जने, आ हियाँ से चलता बना। हियाँ का बा तोहरे सबके? का बेटवा, काहे के मजाक पे मजाक करे जात है? ऐसे मजाक नहीं करे के चाही बच्चा। हे बूढ़ा, हम मजाक वजाक नाय करत हई, सीधे अपन झोरी झंखड़ी निकालती है कि बहाई हम? अरे बेटवा, ई का कहत है? उहै जवन तोहरे दोनों जने सुनत हया। अब घर दुआर खेती बाड़ी कुल हमरे नाव बा, तोहरे सबका हियाँ कुछ बाई नाय, त हियाँ सब दोनों जने चलता बना, हियाँ रहे के जरूरत ही ना, ना तोहरे सबका। अरे भैया, हमरे दोनों जने तोहार माई दादा न होई, माई दादा केउ भगावत है? केस माई दादा? हमार मम्मी पापा वा है, तोहरे दोनों जने केस माई दादा? देखियो मालकिन, देखियो। अरे परी के बप्पा, अब का होए? का होए का? कलम बोरिया बस्तर उठावा, जहाँ मन कहे तहाँ जा। अरे हमार बच्चा, जाड़ा के दिन हुए, न कपड़ा न लत्ता, कहाँ हमरे सब जाब? जहन्नुम में चला जा, मरी जा, उखारी पारा, हमसे कौन मतलब? अरे मोरी माई हो, अरे रमवा हो। अरे का भा परी के मम्मी, का भा? अरे परी के पप्पा, हमारी जाति कुली भवा बा, हमहिन कुली कही कही करवाया नहीं। अरे राम हो, हम नाई जानत रहनी इतना बड़ा धोखा दे। बेटवा, जीव से ज्यादा हमरे दोनों जने तुहका मानन और तुहका पाल पोस के बड़ा किहन, पढ़ायन लिखायन, तोहार नौकरी देवायन, अब अपन पूरी जर जमीन तोहरे नाव कई दिहन, लेकिन तू जौन हमरे सबके साथे करत हा, ठीक नाय करत हा। ए बुढ़ऊ, जात हा बूढ़ा के लइके के लगाई दुई चार लाठी। कल्ले में उठावा ई कचरा और लइके हियाँ से चलता बना। Out, out, get out. ठीक बा भैया, जवन किहा कुल नीकई किहा। चला हो परी के माई, चला, आवा चला, दुनिया बहुत फैलहरी बा, कहूँ न कहूँ ठिकाना मिलिन जाए। हे भगवान, आज के बाद केहू के बेटवा लइके केहू पाले पोसे कोशिश ना करे। चला मलकिन चला, अब तो नेकी के जमाना ही नाई रहि गवा बा। का सोचे रहन दोनों जने, का होई गवा। जा मटका जा, यह तो हम चाहत ही रहन है। जिया मेरे लाल, कमाल कइ दिहा बचवा, कमाल। जिया मेरे शेर, अब हमार सीना चौड़ा भा, हमार बेटवा इतना बड़ा काम कइ दिहिस कि पूरी जिंदगी हम एकरे ऊपर गर्व रही। अरे वाह, आज हम इतने बड़े घर के मालकिन होई गएन। आज केतना नीक लागत बा। अरे बेटवा, अगर हम तुहका मोटकी के ना देहे होइत, त हमार ई सपना कब्भो न पूरा होत। मटका के दई दिहन पढ़ाई लिखाई, तुहका नौकरी देवाई दिहन बढ़िया, तोहार सदियो बियाह कई दिहन, अब इतना बड़ा घरो दुआर दई दिहन, खेती बारी कुल दइ दिहिस तुमका। अब तो भैया अपने सब जने राज करा दाए राज। अब उनके दोनों परानी जाए मांगे भीख। चल भैया देखी किचनवा मा तनी पकौड़ी उकौड़ी छान के खाई। अरे माई, पकौड़ी ना, सेब वेब धरी हुई फ्रिजिया में, चल खा दबाई के। हे मलकिन हे, चला घर में गरमे गरम कॉफी वॉफी बनावा। हाँ, चला सब जने हुए जम के पार्टी। यही मारा कहत रहन पारी के मम्मी, जर जमीन खेत बारी अबहीं केहू का नाव ना करा, लेकिन तू जिद कइके कुल ओकरे नाव कराए दिहो। अब देखा कवन सिला देहे बा अपने दोनों जने का। अरे परिवा के पापा, हम नाई जानत रहन इतना बड़ा धोखा दे। अच्छा राधा, अब तुम जाओ और थोड़ी देर मम्मी पापा से मिल लो। मुझे थोड़ा सा काम है यहीं नज़दीक में, तो मैं उसे निपटा के आ रहा हूँ। और मम्मी पापा के लिए कुछ लाना होगा तो बता दो। हाँ, मार्केट तक जा रहे हो तो ले लेना, कुछ फल फ्रूट्स ले लेना, मिठाई ले लेना, और बाकी बादाम वगैरह मैंने रखे हैं गाड़ी में। अच्छा ठीक है, तुम जाओ और अच्छे से मम्मी पापा से मिलो, अभी मैं भी आ रहा हूँ। ओके, बाय। अरे, ये तो मेरे मम्मी पापा हैं। ये मेरी मम्मी को क्या हुआ? सुनो जी, आप मेरे साथ आओ जल्दी। अरे पापा, क्या हुआ मम्मी को? अरे बिटिया राधा, अरे हमार बिटिया हो। अरे हमार रनिया हो। अरे राधा बिटिया। अरे मम्मी पापा, क्या हुआ? क्यों रो रहे हैं आप लोग? ए बिटिया, तोहार भैया हमरे सबका घर से निकाल दीन। लेकिन पापा, घर और खेती बाड़ी तो आपके नाम पे है, फिर कैसे निकाल सकते हैं? अरे बिटिया, अरे बिटिया, जिन पूछा, हमरे दोनों जने पगलान रहन, गयन कुल घर दुआरवा खेतिया बरिया सब वही के नाव कई दिहन है। अब आईनी जैसे नौवा करवाई पाइस, तैसे मार के खदियार दिस दोनों जने का। ओ, ये बात है। मम्मी पापा, आप लोग टेंशन मत लो, मुझे शक पहले से था कि कभी न कभी ये दिक्कत आ सकती है। अरे बिटिया, अब का होए, हमरे सब तो कहूँ के नाई रहि गयन। हाँ बिटिया, जवने के मारे हम तोहरे दोनों जनी के अपने जायदाद में हिस्सा नाई दिहन कि जवन बा कुल ये नहीं लइके रहे, लेकिन तब्बो वका संतोख नाई भा। अरे बिटिया, हमरे सब मर मुराई जाई तो कुल वनही के रहा, कम से कम बुढ़ापवा तो हमरे सबके पार कई देहे होते। पापा, आप टेंशन न लिए, बहुत पहिले हम चाची के बात एक दाईं सुन लेहे रहन है, तबे हमका शंका होई गा रहा। अब पापा, आज हम अपने शहर का सबसे बड़ी वकील है, तो अपने पापा के ताईं न कुछ कइ पाई तो जान ले बेकारे बा। जानत है पापा, हम बहुत पहिले आपके पूरे जमीन के और घरे के सारा कागज कंप्लीट करवाए लेहे है, और वहाँ पे आप दोनों जने के निशानो लगवाए लेहे है। वो कैसे बिटिया? अरे पापा, याद करा, एक दाईं एक ठो कागज तुमका देखाए रहन, कहन पापा यहाँ पे दोनों जने साइन कइ दिया। हाँ बिटिया, हाँ, देखाए तो रही। हाँ पापा, तब उहे कागज बनवाए रहन है, वहाँ पे आप दोनों जने के नाव लिखा बा, हमरे दोनों बहिन वारिस है। काहे से पापा, एक दिन चाची का हम बतला सुन लेहे रहन भैया से, कहत रहिन ही कि जवन जवन हम कहत हई वतने वतने करा। जब इनके दोनों जने के जर जमीन अपने नाव कराए लिहा, तब इनके दोनों जने के भगाई दिहा। तब्बे पापा हम सब कागज कंप्लीट करवाए लिहन है। चला वनके सबका हम खबर ली थी आज बढ़िया से। जैसे तुमका भगाए हैं घर से, वैसे वनके दोनों जने खदेरब। जैसे तुमका भगाए हैं पापा, वैसे वनके सब जने खदेरब। हे, कहाँ गई वो घुघुट्टा वाली? बहिरे निकरा, जौन अपने बेटा का सिखाई पढ़ाई के हमार पूरी जमीन जायदाद हड़प लिहो। का हो मोटका, इतना बेइज्जती भई रही, ओकरे बाद तू लौट के वापस आइ गई हमरे घरे? हे चाची, जबान संभाल के बोलियो, घर तोहार ना, हमरे मम्मी पापा के हुए। जब रहा तब रहा तोहरे मम्मी पापा के, अब तोहार मम्मी पापा हमरे बेटवा के नाव लिख देहे हैं। ए चाची, मत भूला कि हम वकील हई, ठीक बा? हम पहिले से हमरे मम्मी पापा के जमीन अपने नाव लिखाई लिहे हई। हे, तू वकील हऊ तो हमहू इंस्पेक्टर हई। ज्यादा हियाँ वकालत ना झारिउ, हाँ? नाहीं वकालत तोहार झारि लियबै हम। अरे जा, जा नमक हराम, तू का हमार वकालत झारि लियबा? तू तो जौन वर्दी पहिरे है, वहू के लाज नाहीं रखी पाया। जौन माई दादा तुहका पढ़ाइन, लिखाइन, जियाइन, खवाइन, आज सरकारी अफसर बनाइन, उनका तू मार के भगाई दिहा। तुहे एस घटिया इंसान तो हम कहूँ दुनिया में देखे नाहीं रहन। ज्यादा पकर पकर ना करा, चलता बना हियाँ से सब जने। ई घर दुआर हमार हुए, हमरे बेटवा का। जा चाचा, हमरे तो यकीने नाहीं होत कि आप हमरे पापा के सगा भाई हुए। आप सब जने इतना गिर सकत है, हम कभो सोचेन नाहीं रहे। लेकिन हम जानत रहन, आजकल के जमाना में केहू के ऊपर भरोसा करे लायक नाहीं न। यही के मारे हम पहिले से सब तैयारी कइ लेहे रहे। वकील साहब, आवे, बतावे इनके सबका। अरे वकील साहब, आप, नमस्कार। क्या यार कन्हैया, तुम भी ऐसा कर सकते हो? मुझे तो लगा था तुम्हारे संस्कार बहुत अच्छे हैं, लेकिन तुम तो बहुत घटिया इंसान निकले। जिन माँ बाप ने तुमको पाला पोसा बड़ा किया, इतना अच्छा पोस्ट दिलवाया, उन्हीं के ऊपर तुम प्रहार कर दिए। खैर छोड़ो, तुमने जो किया है उसकी सजा तो तुम्हें मिलेगी ही, लेकिन एक बात और है, ये पूरा मकान और इनकी सारी जायदाद, खेती बाड़ी, बगिया, सब कुछ जो है पहले से ही बिटिया के नाम पे है, यानी इनकी दोनों बेटियां जो हैं इनकी वारिस हैं। लेकिन वकील साहब, वह दिना हमहू तो अपने नाव करायन है पूरी जमीनिया जायदादिया, अंगूठा लगवायन, पूरी प्रॉपर्टी कागज बनवायन, 20,000 रुपया दिहन उनका वकील साहब का। हाँ, तो अच्छा तो हुआ, तुम्हारा 20,000 रुपया भी गया और जमीन जायदाद भी गई। जब पहले से जमीन किसी के नाम पे है तो तुम्हारे नाम पे कैसे हो सकती है? अगर आज हम वकील ना होइत तो हमरे मम्मी पापा गटई काटे रहे सब जने। हरामजादा, झूठे हमार हमदर्द बने चली रही हो। निकल जा हमारे आँखी के सामने से अपन बेटवा, अपन पूरा परिवार लेके। ई बेटवा हुए, ई बेटवा ना, बेटवा के नाम पे कलंक हुए, कलंक। अब तहूँ देवरानी के नाम पे कलंक है।